अरे ससुर के नाती, तोहका नहीं कंटेपराव मिली यहाँ। तोहरे लिए कंटेपरे, हमरे लिए हमार जान है। यही देखा, जान यही इनका, इनका जान यही मार। गवैया ऐसा करा ना, हम सब जात है, तू घरा रखा आए। कहाँ बाबू, ये घर रखेंगे, घर बेच बाच के पी लेंगे तो हमका जिन कहे, बता देते ही। सकले से चोर दिखात है ने। ए, चोर ना है, बस पियाऊ कहे ना। मतलब भैया हम चोर पियाऊ खोई के भाड़ में जाए। अरे ए गवैया ए। तो हिया मुँह फुलाए के आए के बैठी बाटू, हम हुआ दुआरे हेरत है कि आवत खाना दे। मुँह ना फुलाए के बैठी है, हमार मुँह फूला बाटे। केथा बिना मुँह फूल गया बाटे? दाँत पिरात बा और केथा बिना। अरे तो दाँत पिरात है तो खाना काहे नहीं बना? अरे दाँत पिरात बा, ई बिना खाना ना बना पाए हम। अच्छा ई बतावा, तोहका खनवा अपने दँतवा से बनावे के रहन कि हथवा से? हाँ? हे भगवान, जब तबीयत ठीक रहे तबे खाना बनावे मन लागे, ठीक बा? चाहे हाथे ला बनावे, चाहे गोड़े ला, चाहे मुँहे ला, ठीक बा? जब हमार मुँह पिरात बा दाँत, हम खाना ना बना पाउब, सब सीधी बात एक। अच्छा, तू खाना ना बनाए पउबू? हाँ, बनउबे, मगर एक शर्त पे। कौन शर्त आटै? अपने अम्मा बाबू से अलग हो जाए तो हम बना के खवा देब, चाहे जैसे, चाहे दाँत पिरात रहे, चाहे मुँह पिरात रहे, चाहे हाथ गोड़ पिरात रहे। पगलाई के। हेलो। हाँ, हाँ, आइए। चलो ठीक है, आवत है। कहाँ चले? केकर फोनवा रहा ई? अरे पगलौ, तोहरे बाबू अहन फोन करे रहेन। केथा बिना? तोहरे बाबू से और तोहरे भौजी से होई के झगड़ा है, तो वह जौन आ तोहरे भौजी कहत यहाँ कि हमका कइ दे अलग। वह तोहरे जौन आ बूढ़ा बाबू बोलाए यहाँ कि आवा गवैया, हमारे घर के बंटवारवा कराए दे। तो अब जात ही तोहरे नैहरवा के बंटवारा कराए के आवत ही, तो अपने किहाँ कराए। पहले तुम्हार बात सुना, उनका जात बाटा, चार बात सुनाया, ठीक बा? बाबू हमार घर दुआर खेत बारी इतना बनाए और उनका शादी बियाह करे ना, आज वो बहुत कुछ होइ गई, बाप कुछ ना बा। प्रेमी क तो दुई हाथ लगाई के आया, उनके ई ना समझ में आवत बाटे, मेहरारू सब कुछ होइ गई, बाप कुछ ना बा। अच्छा, मतलब अपने पे आई के तो बहुत चरचराती बाटू, और हमार जौन ई सब बनाई बा, के बनाई बा? महतारिन बाप बनाए बा, शादी बियाह करे आए। अब शादी बियाह होइ गया है तो तू आई के बाटू कल के, तो तू अलग होई कहत यहाँ। हाँ, तो तोरे माई बाबू गलती रहा, ठीक बा? कौन गलती है? अब का बताई, बतावे लागब ना तो मूड़े के बार झड़ जाए। अच्छा, जैसे तोरे किनारे वाले सब सही है ना, सारे न एकदम बेईमान है। हैं, बतावा, हमका रहे है, तो हमका कहन चला गवहिया इंग्लिश पियाई, हैं? हुआ इंग्लिश पियावे का ठेका पे लियाई के तो 75 ही पकड़ाए देता। हम कहते का करे बिना पीबे करत है, तू बहुत ईमानदार बाटे है। तो का करे पूछत है हमका, हम जात है बाहर रुका, सब एकदम फैसला कई के आई। नाही जा रोज इनका तो ठीक बा, क्यों फैसला कराओ ना जा, चल तुम खाना पीना बना दे, खा पिया। हाँ, अब सही भवा, अब सही भवा। उ असल में फोनवा जौन आ तोहरे अम्मा बाबू के नाई रहा। तब फिर के कर रहा? उ कंपनी के फोन आए रहा। तू ज्यादा ना दिमाग अपन ना लगाओ कर, बता देते, ठीक बा? हाँ, हाँ, चल के खाना बनावा। अरे रुक, तो इनका लखत रहे हम। का भा? करे ई बताओ, जौन हम सुनत हई सब सही है? जौन सुनत है सब सही है। ससुर के नाती ऐसे मुँह चलत है, कैंची ऐसे, तनिको डर लाज लिहाज बा तोहरे अंदर बा कि सब घोर के पी ले है यहाँ माठा है। कौन लाज लिहाज? साले नहीं के हमार मेहरारू मानत ना है, ओसी तोहार बियाह ना होई, ठीक है? अगर घरे में रहाई कोई सुख शांति से तो ओसी बियाह ना करा। काहे ना करब? हम तो करब, उन्हीं से करब। करे ससुर के नाती, तोहका नहीं कंटेपराव मिली यहाँ। तोहरे लिए कंटेपरे, हमरे लिए हमार जान है। यही देखा, जान यही इनका, इनका जान यही मार। काहे मारत करे साले, तू बड़ा हो, छोट के मारबू? मारी ने काम, काम करे हैं, तोहका कुछ पता है? का कहे यहाँ? बता, बता, हमरे सढ़ुआइनी से बतलात है ने। ओसे बियाह करे, बता दे, हम बियाह तोहिन से करब, जीना मरना साथ तेरे। अरे हम तो कहत हई बाबू, दोनों बहिन आज एक के घर में रही, सही ना रहे। लड़िए झगड़िए तो ना, नहीं, अबे दूसर के हुआ के दोनों जनी में झगड़ा ना होए। सही कहत बाबू, सही कहत है। सही ना, साथ तो बिल्कुल ना जा बुढ़ऊ, बता देत हई। सुना, एक न एक दिन वैसो अलग हो गया। जब दोनों सग बहन रही है जैसे, तो कुछ दिन तो साथे रहबे करबे। नहीं, हम चाहे न होए भाई भाई में, दोनों बहन में लड़ाई न होए। अरे हाँ, बिहान चला दोनों भाई में लड़ाई होइ जाए, सढ़ुआइनी साढ़ू रिश्ता खराब होइ जाए। ठीक है, हमका ना जरूरत है। अरे तो का करे तोका साढ़ू सढ़ुआइन के, साढ़ू साढ़ू के रिश्ता रखे के, भाई भाई के रखे ना। अरे हम जानत है, मेहरी आए के बाद अच्छे अच्छे बदल जाते, इनका कौन बुनियाद? उ तो थोड़ के वैसे चाल बीसी है ओकरे अंदर। लागत है भौजी इनका कुछ पढ़ा के भेजे आई। चाहे पढ़ा के भेजो, चाहे लिखा के भेजो, तोसे का मतलब बा रे साला? देख ले बाबू कैसे बोलता है, बड़ा है तो एके मतलब चाहे जौन बोलिहैं। ससुर के नाती भाई हन, साला हन, साले हन, जौन तोरे नानी कही उहे करू। अरे बाबू, जोश जोश में, गुस्सा गुस्सा में बहुत कुछ होइ जात है, ई तो जान ल्या। हम आए, पहले सुना, दू जने किचाइन जिन करा, तू लगावा पहले अपनी दीदी के लिए फोन, उनका बुलवावा, वो अइहैं तो जौन कहिहैं उहे होए, ठीक? वो कहिहैं, पहले सुना, वो कहिहैं चल के बियाह देखे का है तो होइ जे बियाह है। अरे ओए, हमरे घर के मालिक है, हमरे घर के मालिक तू है, हमका चार मनई बोलाइ के हंसौआ ना करे, काहे भाई के? मारा भी डंडोस मुँह में भर देब तोहार साले। बड़ी बहिन यही तो है, बड़ी हमारी बिटिया है, घर के मलकिन ओ नहीं यहाँ पे हो। ई जिन सोचू कि तोहरे पंख जाम गया है, मेहरी लाइ लेने तो उड़ब हम, उड़े न देब। चला ठीक है, उन्हों कहबे जा, हाँ, बुला लेता। बुलावा। हाँ। किचाइन न करा, ते जा अंदर भाग। तो तैयार हो यार, रहे बढ़िया सा। बियाह तो ना होई दे। तो तैयार हो, बताई कैसे ना होती। हाँ, हेलो। अरे, कहत है दीदी, तनिक घर चली आवत तो। हाँ, कहते बाबू बुलाओ तो, हाँ, जरूरी है। सुनत यहाँ बाहर ना आई ना, दब के बोलत है एकदम। हाँ, चला ठीक है, जीजो के लिया आए। ठीक है, रखत है। हाँ बिटिया, तनिक जल्दी आओ। आवत यहाँ, कट गया है फोन, तब का चल रहा था? तोरे सहुरवा से ही चल रहा था। चाहे सहूर हो, चाहे ना हो, एक बात बता देत ही बाबू, बियाह ओई घरे में ना होए देब तो ना होए देब, ना होए देब, चाहे तू जोर लगा ले, चाहे होए। आवत क्या मैं बिटिया देखिस। हाँ। अगर बात टाले ना तो कुबरी से मारा भी साले। हाँ, चला जा, बता, बता। यक्का घरे में बियाह कइ दे जो ना ते, न सुखते रहे, न कुछ करे दे। हे, तनिक सुनो तो। का बा? तनिक जल्दी तैयार होइ जा, अम्मी खिया चले के बा। का करे अम्मी खिया जाती है, का करे जाब हम? बाबू फोन करेन, बोलाए बाटे। तोका जब देखा फोन ही आए रहा तो बोलाए, हाँ बोलाए, हम जाबो अपना, समझती है कि ना? एक बात सुना तनिक हमार, तोहार बात मानित ना, चुप मार के हमरो बात मान ले, ठीक बा? चला ठीक है, चल तो। आवा जल्दी। अउते जल्दी, तू 50 घंटा लगाया है। अरे आवत ही, तनिक लेट होए लागत, काऊ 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 लगावे लागत तू, हैं? अपना नैहरे जाए के है तो हियाँ चिल्ला दिया है, और नैहरे जब आवे खोए ससुरे तो 1.5 घंटा हम खड़ा होए के लाखी थे, तब ना देखा तोका। हाँ, तो का हमरे का तोका सेंधुर टिकुली लगावे के बा का, जौन 50 घंटा लागत है? अरे सेंधुर टिकुली ना लगावे का, तनी के पाउडर ओडर लगावत रहे, हमके जौन है हल्का फुल्का साफ होइ जाई। हटावा। नहावे धोवे है ये ना, ऐसे साफ होइ जाबे। पगलान यहाँ का, नहा धोए जात रहे बजारे। No, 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 no. चला। तब फोन ही आएगा हाथ से। देखत आ बिटिया, बोलाए तोका, ओका समझावे भी ना। वो काज नहीं कहाँ घर छोड़ के भाग गए। अब का समझाबू तू बतावा? अब भले उनके सड़ुआइनिया, भाई, दुनिया ने जमत है, बियाहवा कई देख चाहे, सही है कि नहीं? बात तो सही कहा बाटे बाबू, मगर दोनों घरे के एक्के घरे में आ जाइए ना, सही ना रहत। अरे, जब उनके सास ससुर राजी है, तो ठीक है, कम से कम खर्चा तो बच जाए ढेर। अरे देवा। बाबू, जैसे तोका सही लागे, गड़बड़ ना सही बात है। अरे, ऊ ना सही बा, कहत बा हमार सड़ुआइन घरे में ना आए, तो ना आए, जानत हुआ। हम कहे, "नाही, एनहू नंगा ना कहत, हम वही करब बतलाई थे, हम प्यार करी थे, इनके प्यार के भूत सवार है।" तैयार भए रे? हाँ, जब पसंदी पसंद बा कहू द बाबू, नहीं त आगे नीक बेकार कुछ होए तो के जिम्मेदार होए ओकर? उहे बतिया बिटिया, यही बिना हमहू परेशान होत ही, नहीं तो न करित हम खुदे। निमरुआ? हाँ बाबू, अबे करा बरवा झार ली, आवत है। अरे चल बे, संझा होइ जाए, बरवा झारत तोका साले। आइ के। 2 घंटा से तैयार होत या, जल्दी आवा। आवत है, आवत है। मगर बाबू, तू एक आध दिन समझाए अमझाए होते, का पता मानिन जात। अरे समझाए, लेकिन जब दिने बतलात रहत ही त का करी? हाँ, तो तनी टाइट में होते तो कैसे ना सुधर जाते हैं? अरे बिटिया, अब टाइट होई चली, कुछ उल्टा सीधा कही जाए, का गवैया, सही है कि नहीं? उल्टा सीधा कही जाए तो बेटवो साथ धोई जाए। चला बाबू। रे, पाउडरवा कम रहन का? नीक ना लगत का बाबू? तहार दिमाग खराब बा, तू देखवारी करे जात बाटे कि बारात लइके जात बाटे? अरे, का भाई शेरवानी कहाँ पहन ले बाटू, हैं? अरे भैया वाली पहन ले आई, तबे तो देखिए, नहीं नहकार दी है तो। अरे सारे कैसे पागल। नहकार दइए जब तोरे मनपसंद बियाह होत बा? अरे उनके बाबू हरे जौन अठे कोनो खीस काढ़ देहन तो का करबे? अच्छा चला एकर रख के आवा, चला जैसे तू चला, एकर रख के आवा शीशा कंघी। नाही बाबू, शीशा कंघी ना रखब, नहीं रास्ता में बार खराब होइ जाए तो नीक ना लागब। और सढ़ुआइन जौनिया देखिए गौना दे तो का कहिए? अच्छा चला साले नालायक जैसे तू चला, चला बिटिया आओ चली। उठबे, चलबे? कहाँ हम चलबे? का भा, का इतना तू रिसियान बाटा? अरे हमका कहत हाँ, एको दाँय कहेन हमका, हमका फोन करके बोलाएन, हम बैठा ही जात जा पे देख आवा। अरे गवैया का भा, काहे मुँह फुलाए हा? मुँह हम ना फुलाए ही, फोन हमरे लगे थोड़ी ग रहन है। अरे बिटिया के लगे कहे रहे जान ला, तोहरे लगे कहे रहे, तोहरे लगे करी जान ला, बिटिया के लगे करे ही। अरे ऐसे कैसे आए? हम कहत है बिटिया के 500 रुपया देबत का उ हमरे जेबी में आई जे? जीजा देख ला, पहली बार शादी करते ही हमर टिटिम्मा ना पाला। टिटिम्मा ना, टिटिम्मा तो इतना तू पाला तहा ना, तनिक ओका चढ़ाई देब ना, तोह बियाह होए कटहर, इहो जानी ले। पहली बार बियाह करती जाना, सब 10 बार करती बियाह। शरीर ना आया जानत बा। हम कहते रिसिया जिन, चुप मार के चला। हम ना जाब, हम ना जाब इनके देखवारी सखवारी करे, बता देते ही, हम तो बड़कन के साथे रहब भाई, सीधी सी बात है। बड़को है, कम से कम आए गए पूछत है, अधिया पवन्ना जौन मिलत देत है, ए ससुर का देइहैं हमका। हाँ, तू रहा दे दीदी, चला तो बाबू। अबे, हम ही जाबे करब। बिना लगत हो ये सब इनके चक्कर में देर होइ गया तो फिर भाग के पता लग, चला गए सब तो। ससुर के नाती। शकल बनाई ले है बाटी जैसे बंदर। हैं, जात यहाँ हुआँ लड़की देखे। कहाँ तो नीके है, करिया करिया अपनो है। हम करिया ही? हैं? हम करिया ही हो? अरे, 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 गवैया। मतलब का समझता तू यार अपने आप का? हमका ऐरू गैरू ना समझा, बता दे। अरे, खुदे कलूटा है, करिया है, तो तू पाउडर पोंछ ले बाटू, दुनिया में गोर होइ गए बाटू। बात ना खराब करा, ठीक है बाबू? इनका लिया ले, तुरंत जा देखियो। अरे, जा। गवैया काहे रिसियात हा? का चाही तोका बताओ, सब व्यवस्था होए। चला, चला, लेकिन हमका अधिया चाहिए। का दिमाग खराब बा? का करबे उहाँ पी के जाए के, आय? अरे ड्रामा करिए, ड्रामा, जना होए ना सदिया। अरे हे, ड्रामा कर बैठू जो करे कैलू जाए के। अरे बाप रे, उल्टा बोल ना जीजा। अरे तू जीजा सार है, लड़ा जैसे मन का है, लेकिन चला, चला। हमका अधिया चाही, बगैर पे हम चलब ना हुआँ। हुआँ पी के ना जाए को पता, तू जाबे पी के तो हम ना जाब। हाँ, तो फिर जा, जा, जा। हाँ, तो रहा दे इनका जीजा, का चली दीदी, चला बाबू। चला बिटिया, गवैया ऐसा करा ना, हम सब जात है, तू घरा रखाया है। कहाँ बाबू, ये घर रखेंगे, ता घर साफ कर देंगे, बेच बाच के पी लेंगे तो हमका जिन कहे, बता देते ही। सकले से चोर दिखात है ने। ए, चोर ना है, बस पियाऊ कहे ना। मतलब ये हम चोर पियाऊ खोई के भाड़ में जाए। अरे ए गवैया, ए!